अरे ससुर, लकड़ी लाओ के कहे। लड़किए के देख्या, खूब बकायदे ढंग से देख लिहे ना, बढ़िया मोबाइल वोबाइल फोटो खींचे, आ दहेज वहेज जिन माँगे ना, पिट जाए कोई फिर, जानते यह दोस्त तीसरी बार आपकी चलता हाथ गिरी कि हम तू देखे चलते। चला। जानते हैं? चला। हाँ, जवान है। तो रामू, हाँ? हम तब रुका जितवा बांध ले, मेंटेनेंस जानी अच्छा लागी। आए बांधबे? हाँ, बांध ले जितवा, जितवा, जानते हैं कि नहीं? ई बात है रामू। अरे जितवा नाई बान्हत बा। जाने रामू, ई बात तो है। लड़किया गजब के है, ओके के बतावत रहा, लड़किया गजब के निक लागत बा। आ लड़किया निक लागत बा, आ ऊपर से गजब गढ़निया ओकर ठीक बाटे। आ गढ़निया ठीक बाटे, जानते हैं। आ प्लस चौका खर्च अगुवाई करे है, इतना निभाऊ। आ लड़की देखा नंबर 1, बुढ़ऊ ससुरऊ का करी, उनकर दोस्त वगैरह का करी, वो उनके कौनो मतलब के नाहीं करत। रामू, एक बात है, क्योंकि एका गाँव में पता ना चले चाहिए, लड़की नंबर 1 कहे जानते हैं रामू। हाँ, अब नंबर बढ़िया। ई का बकत है रे? कहाँ का के बोलते हैं? रमुआ के बाबू है, रमुआ के बाबू। अच्छा, अच्छा। रमुआ के बाबू। ए, कोई, कोई करता का है? का करी? अब तू सबे तो ओका तू इधर बेचारे के पिटवाई दे है। अब लड़की ने दिखाई तो का करी? तुम्हार दोस्त है, हमका ओका फिकर बा। जानता है नहीं? जाने? हमका ओका फिकर बा। फिकर ना रहे तो कैसे दिखाए उ? अच्छा, ओकर बिना आँखी के तोका फिकर बा। तू जा अगुवाई करावे। अरे अनहर ससुर, तू जाबा हुआँ अगुवाई करे, इतना मारब, इतना मारब ना, ओल्ड जाबा सारे। देखा, सीधी बात हमार बताई देत ही बुढ़ऊ, अगर हमरे रमुआ के हम देत ओकर अगुवाई कराई, नंबर 1 लड़की देखे ही, अगर हमरे ओकरे बीच में आया तो फिर समझ ले, फिर ठीक होए ना, एका बताई देत ही। हमरे अगर बेटवा के बीच में तू आया ना। ए बुढ़ऊ, ओका बताए ना, बार बार मारा जिन करा करा, एका बताई देत ही, बार बार मारे वाला काम करबे तो ठीक होए ना। कौन छुएस? ये मुड़ का बुढ़ऊ? ए बुढ़ऊ, तोका हम बताई देत ही, बार बार मारा जिन, मारा ठीक होए ना, एका बताई दे, हमार रमुआ के जवान है, दोस्ती नंबर 1 है। ओका खातिर तू ना देखा तो हम लड़की देखब जरूर, आ देखब ओका लिया ही चलब, आ नंबर 1 लड़की देखे ही। हमरे बेटवा से जिंदगी बेकार करबे रे, मार तो बस सन कई दे बताए थे, अगर आज बाद हमारे बेटवा साथ दिखाई दे रे, बेटवा जिंदगी बेकार भी ना, तो ओका बोटिया धरवा दे सारे। ई बुढ़वा सार धमकी देत बा। आ देत है बुढ़ऊ। धमकी तो देहा जिन। नाहीं तो समझ जा। नाहीं तो का कइ लेबे? नाहीं तो का कइ लेबे बोल? ई कहाँ बा बुढ़ऊ? अगर सर बुढ़वा? एक ही तमाचा मारब। ए देखा बुढ़वा, जब आई तक सोचा तही तब आई तक। हाँ, हीरो बनता है, हीरो बनता है, हीरो बनता है। ए बुढ़वा। और वो ज्यादा करवत नहीं, ठूस दे ए बुढ़वा। पकड़े। ए बुढ़वा, हम सटाई देब। अब बोलबे? बोलबे? हाँ? नहीं, बचवा छोड़ दे। ए, वही के लाइन पे आया, बचवा छोड़ देना। अगर हमारे रामू के बीच में आया, तो एका समझ सीधे उड़ाई देब। बताई देता। अरे बचवा जाए दे, हमरे बेटवा के शादी जिन करावा, हमरे बेटवा के जिंदगी जिन बेकार करा। अरे ओकरे लिए हम लड़की देखत ही। अरे लड़की देखा तो का मारी में तू, दुई दाएं अपने चलते का मरवाए बेटा। अब जा। हमका जा तू, तू जा। रमुआ, रमुआ, ये गया कहाँ? अरे यार, कस बंदूक वंदूक नहीं क्या रे बेटा? अरे रामू, ए रामू, कहाँ चला गए है यार? बंदूक वंदूक नहीं क्या रे बेटा? का करी अब की तब दुई जाए मार खा रहे हम, कभी बंदूक ले चलब। अगर आपकी अगुवाई हम करावत ही, बंदूक ले चलब। बंदूक ले चलब, अगर ना, इहे ना तब अगुवाई हम करावत ही, बंदूक ले चलब। अरे यार, लड़की वाले मारी है, सीधा समझ लगी, फायर तान दे भाई, आज शादी तू लड़की उठाई ले चला, सीधे तान दे, सीधे ताना उठाई ले चला। उठवा ले अब की। लेकिन यार रामू, एक ही प्रॉब्लम बा, ये तोहार बुढ़वा साहब, अरे सब अरे मारा सारे गोदा लाई मार रहे घरे, काहे जिन बोला अपने चक्कर में। अरे यही बात, कहाँ चला गया तू? देसी पी खा रहे दो तीन अब वहीं कहाँ चला गया यार तोरे? अरे यार, का बताई, इतने तेज लाग रही, का बताई, 1 घंटा का। तबे तोहार बपवा आए हैं, एड़ बेड़ हमका खूब मारेन पीटेन। हाँ, भी बोझे रहे दो तीन झापड़। बंदूक जब दुई दाई, तीन दाई में जब बंदूक कहने के सटाए ना, सारी एकड़ी निकल गई उनका। एकड़ी निकल गई जब ना, तो हम कहे, "बुढ़ऊ, तैयार है, तैयार है," ऐसे कहे। अब रखा है, ज्यादा बकचोदी नहीं, चला लड़की उठावे के बा अबे। हाँ, अब तहार शादी तो होई ना। अब वही करे, अगर ना मनिहे, तुरंत कट्टा ही ना तो यही बंदूक। उठवा लेब हम तुरंत। तू उठाई लिहा। चला। बाकी ये जवन होए हम संभाल लेब। चला, चली, चली। हाँ। चला। हथवा पकड़बे तब ना हम कतौ अरे चला, और कतौ जावा, हमरे साथ में जा, हमरे पीछे पीछे आवा। हाँ, चला, पीछे पीछे चल रही। आ एका ध्यान दे, अगर अरे। जाना रामू, उधरिए कहाँ जात बाड़, उधरिए के बाटे? अरे तो यार, हमका का मालूम, हम तो सही जवन है, वहाँ रहा है। इधरिए चला, जात हन उधरिए, पता न कानी के रखी बाटे, बंदूक लीन रहे। हमका बताया जिन खमंदाई, ठीक है? बताऊ ना। हाँ, बताया जिन, अंदर ही आराम जवन हो देख लिए वैसे। और ना का? धंधा बताई देवा तो हम नहीं न जाए दी। चला जवन हो देखा जाए। और देखे यार, रामू की नहीं आए? हाँ। पहुँचे घरा की नहीं आए? हाँ, पहुँच गए। अरे, हाँ, पहुँचे। हाँ, या बाटे। जयराम भैया। जयराम। जिन करावा, ना जी, हाँ, हाँ, पकड़े ना, बस, बस, जब हथवा पकड़े ना, तब, तब। हाँ। नमस्ते। हाँ, बैठा लड़किया के जाए जा। जा लइके आवा, जा। हाँ, ये बात बुलावा। ए यार, हमरे बहुत तगड़ा मुत्ती लाग यार। जा। ला, लड़की आई गई। लड़कवा कहाँ बा? का कहत है, लड़किए तो आई गई? हाँ। अच्छा, लड़किए आई गई? हाँ। अच्छा, लड़कवा यहीं देखा बा, या यहीं बैठा है लड़कवा। तो नान के लड़किया है। हाँ? नान की लड़किया? हाँ। अरे नान की लड़की होई, रमुआ नान की लड़की होई, रमुआ। अरे बपई, बपई तो रमुआ छोट की होई। रमुआ? कहाँ से लड़किया आई गई? अरे सरवा का नान की लड़किया है वो? हाँ। तोरे गाँव के न हो? हाँ। हाँ, गाँव से। ये का, का बैठा ली है? हाँ। हम तो सोची यार, तू ही यहाँ बैठा, छोट भैया रामू यार। रामू? हाँ। अरे, का चबेली का बैठा ली है? अरे यार, हम तो सोची तू ही नहीं है, छोट के होई है। भाग चबेली का तक, भाग हरे। आ, चबेली बैठा ली है, दिखाता हूँ ना, नाम चबेली है। इहे, इहे लड़कवा? हाँ, हाँ, वही लड़कवा देखा ही हो। या बाटी यार, हम यार, बेइज्जती जिन करो यार। अरे हाँ, ये कहा था, ये बताया जी। जानते हैं? हाँ। अब तू बार बार बेइज्जती जिन कर रहा है। हर दोस्त अंधा है इनका। ना, ये इतना handsome अंधा ना, एकदम नंबर एक का ही, अंधा कहाँ है? हाँ? अच्छा बताओ, हमारा भाई क्या, कौन है और बैठा है? तोहार भाई? तोहार भाई आगे पीछे दोनों ओर बाटे। लागत सही है, मानर बाटे। अरे, अरे, आगे पीछे यारी बगली होई, आगे पीछे लड़की तब उनसे आगे बगली होई। चलो, ठीक है। हाँ। बताओ, बताओ। रामू, रमुआ, हाँ? देखे कि नहीं लड़की ये? लागत में सही है, मानर है। एक सवाल पूछी? अरे देखत भाई, हम तभी कहती का वो आना रही, आना रही, कहा था। यार, बेसन तो एक सवाल पूछी? अरे सवाल एक का हजारों सवाल पूछा। जब पढ़त रहे तो लड़की उड़की में फंसाए रहा। फंसाए रहे एक। ये सरवा, ये कहाँ कहते रे? चुतिया का? लड़किया निक बा कि ना, ये का पहले बताओ। बहुत निक बाटे रे, एक बार शादी हो जाई बस। अच्छा, चला ठीक है, लड़किया निक बा ना? निक बा बहुत। हाँ, रख के हम जाई, निपटे आई। जा। कौन अब जाना देखेन नाहीं, नाहीं तो यार गड़बड़। रमुआ के अब शादी एकदम फिक्स है, अब कौनो टेंशन बा ना, रमुआ के शादी एकदम फिक्स है। पहले चली पेशाब कर ली, बताई सारे के। अरे सारे के। हाँ। अरे, ए, सरवा बंदूकिया गिर गई क्या? हमका लागत बा। नहीं, अरे, गिर गिरी होए। ठीक है। मिली बे। मिली बे गुजरी जान। आ जो पूछ। अरे या बाटी, अरे यार, अरे यार, का तुम्हार दोस्त है। आन्हर कहाँ है? देखू तब इतना आराम से आए, मतलब ओका बुलावत रहे, अखिए थोड़ा, थोड़ा, थोड़ा घूमी ले देखात है। ई यहाँ देखात कहू तो ठीक है। अरे सरवा लेन देन बात करे, फिर मारे, फिर मार, भागे, लेन देन, ये लड़की है, भागा। शादी कम से कम हो जाए सारे तोहार, ये तो दोस्त है, ये नाते नहीं, लेन देन बात करबे तो जमाना बहुत मार गया, जानते हैं। बकबका जिन चला, बोले, लेन देन वाली बात नहीं, लेन देन वाली बात नहीं। और कई तक पढ़े हो? हम पढ़े हैं 12 तक। 11 तक? बस दाल में काला के 24-25 हजार कमा दिन भर में। अरे, कहाँ नहीं कमाता या, मुकेश अरे यार, चूतिया या का है? का बा? ये सुन ले, नहीं तो हमार खोपड़ी खराब है, भैया का समझा, लूट ले आराम से। भैया उठ ले। हाँ, उठ चला गया। साले, साले, तोका शादी होई न पाए, बगैर बंदूक ही होई न पाए, नाक क्या बंदूक? यार, जब पहले तो लड़की पकड़, पकड़, पहले बंदूक ली नहीं। निकाल लड़की। अरे, ए, निकाल देखा। रे। ना करा। ना करबू? ए, ए। ए। बंदूक। भैया पकड़। बंदूक ली नहीं, रमुआ, कहाँ बा? बंदूक ली नहीं। कहाँ बा? रमुआ, बंदूक कहाँ बा? बंदूक के जगह लकड़ी ले बाटे। रमुआ। अरे, साला, उठाओ, ले लिया यार, बंदूक। ए, रमुआ। ए, रे, रमुआ, कहाँ बा? बंदूक। अरे, ससुर, लकड़ी लाओ, के कह रहा रे? अरे। रहा दे भाई, के रहा दे। भगवती के लूटे। आई एन बियाह करा, वो तो बुढ़बा का है, वो तो अनहर है। अगर भगवती के लूटे आज बाद ये दिखाई बनी गाँव में, और नन आँख फोड़वाए दे, टांग तोड़वाए दे भगवती के लूटे। सही कहा तो बहिन। चला भैया। अरे सरवा, गोदी लेके जाए के करम, तू कर बंदूक लेके चला। अरे सरवा, हम बंदूकिया ही नहीं रहे, का जी बंदूकिया? अरे यार, यार, बलग रामू यार, असिल बात करे हुए निपटाई। हमका अरे ससुर, तोरे निपटे के चक्कर में इतना मार खाए, ओकर दोनों भाइयों सारे पटक पटक मारे न हमाई। अरे यार, बंदूकिया हुई निपटे गिरे में गिर गई यार, हमका लागत बा। आज तू हमरे हाथे मार खाबा जरूर। अरे यार। बंदूक ले जाए के। अरे यार, रामू, गोदी ले जाता है। पहले बतिया सुना, बंदूकिया हम सोचे वहीं जा, इधर ये, बंदूकिया बा ना। इधर ये के बा? रामू, हाँ। ये रामू, बंदूकिया हम सोची बा यार, याद है? उधर ये कहाँ? मेरी बात नहीं। जानता रामू, हाँ। बंदूकिया हम सोची बा यार, बंदूकिया के नाते तभी सोचे, का बताई यार रामू, तो सोची बंदूकिया बा, सरवा का ही, लेकिन फिर उधर ही रखा। इधर ही यार, तू रामू यार, मारा नहीं। यार, पिछवा से मारा था, पिछवा से देखा था रामू, जानते हैं, बंदूकिया सोची बा। अब सामने रखा, अब, हाँ, बस, ऐसे। रामू जानते हैं, हाँ। हम सोची बंदूकिया बा यार, हमको लगा गए निपटे। ओए, सरवा हमको लगा वहीं गिर गए। तेरे जगह गोदी उठ गई यार। अरे यार, तोरे चक्कर में चार दिन लड़की खातिर मार खाए लागत है, गाड़ी हरदी लगे ससुर तोरे चक्कर में। ना। बपुआ ससुर। चार दाई कहाँ मार खाबे? पचवीं दाई स्टार्ट हो गया मार खाई के। अब पचवीं दाई स्टार्ट हो गया, अब की हम ले जाए गुंडा। तोका शादी कराओ। मारो खाबा तू। अरे, अब की प्लान फेल। ज्यादा गन नहीं चला। गन नहीं चल पा, गोदी उठा लेवा गन नहीं चक्कर में। ई काम करी, बाहर के लिया चली क्या? ओका सारे सुनाबे नहीं करा। बाबू को लिया चला, तब की ना लिया यार, मरवा रहे हैं ससुर। अरे, अपने बाबू को जिन लिया, ये और ससुर में से नहीं टाइम पटर पटर मारत हैं। नहीं, तो उनका सारे कौनो मतलब बा ना। हम मारब, उधर जी का लगता बार बार, आओ चली। कौनो ओरी चली, चली लड़की के, आवा अरे चल। चला यार, अरे यार, उतना मारे यार, तब उतार बुद्धि ना खुली, चला घरे। चला भाई रामू।